मिठाई उठाई लिया, लिया के सही चली जा। नाही यार, भुलाई गए, मिठाई तो ना लिया है। बे मर्द, मिठाई ना लिया तो पानी वानी ना, जा, मैं जाती घरे में। खैला कुर्सी लपकला। अरे, अरे, बड़ा हरामी बा यार ई ते। एक भैंस गोरू है, ओके पानी सानी पियइबे न करी। अब बतावा, हमार कपड़ा भेवल धरल है, कपड़ा कचारी कि भैंसी के पानी पियावे के है। अब चला थैला यार, घर भैंसिए दू ठे बाटिन, पियासे बिनी बेचारी वा मरत बाटिन, ओके न पानी नौनी न कोबर नौनी। देवरानवा, आय मोरी माँ, सुतल बाटे। ओ देखा, पंखा लगाई के। हम सरवा होवा घास कोबर कइ के आए, आ यहाँ देखा थी, वो भैंस लगल बोले, अब यहाँ देखा पानी पिया जाती। अब ये हमार दिमाग खराब हो, पियाई कि ना पियाई, कि का करी, कुछ समझे ना था। हाथ है गोड़ धोए ले तनी। अब भैंस बोलत हिया बेचारी, दूध चाही सबके, लड़का लड़का आए लगी तब आज ये गिलास लेके। आज मन कहत ना, यहाँ आज लगइबन कर, भैंसिए ना लगाई। कह देब आज ना देले हो। हम बदसरवा खेते में इस बिन्नही से जाए के घास काटत, काटत, काटत इतना घाम लगल। ये लोटा के पानी ना हमें पहुँचौले। हाँ, ओहर दू ठे बकरी खाए बिनु मरत, ओहर दू ठे भैंस खाए बिनु मरत। हमरे जिंदगी केतना ही बन्हल गोरू चौआ। अब अकेला अकेला हम का का करी? इतना हमार दिमाग न एकदम फेल होइ जात है, हमरो दिमाग करत करत न एकदम टेंशन होइ जात है। जने परदेस गल बाटन, हैं? आ यार हम ई छोड़ गल हन दू ठे भैंस, दू ठे गाय, दू ठे बकरी, छह ठे। आ लड़का उन्हन वा सुतल हइन, देख ला। कहत, "हाँ भाई, उ मास्टराइन होइ के आइल बाटे।" हम त कबो पढ़े लिखे ना गए, त का जानी। केरे माने जे पढ़े, ते ऐश करे। वो जिंदगी भर हम फरसा कुदार चलावत रही। पालागी बहिन, पालागी बहिन। खुश रहा, इहो रोज पहुँचल रहा, नदी गाड़ा पता न का रे, टपक गइल यहाँ से। एक है भाई काम है हमार, फरियाबा ना तो इहो आई गइल पूछे खातिर। आवा चला, कैसन बड़ा काम करते थे हरदम। जा, जा, चला, आवा, चला, बैठा, बैठा, आवा। जब आवा तो तोहार ये शुरू रहत है। तोहार तो इहे करे बा, गाड़ी ले लेवा, धीरे चल देबा, कौनो काम बा ना धंधा बा। जब मरत रहा देखावा न करा, जब ठिका है सब आज देखा बहन के देखा, पता न का देखा चलिए बहन के। चला। एक फरियावा ना करे, जने रोज पहुँचल हन बहनी और मैं रोज। पता न कुछ लेवे की आयल हन कि वैसे चल देले हन। तो बा ना का यार, ये तो है कपड़ा के जात बहनी। का रे छुल्लुआ, कहाँ गए? हम पालागी। बड़ा खोजो, आओ बताओ का? का मर्दवा हरदम पहुँचल रहला, हरदम घरे मरे। का कहत है? हरदम पहुँचले रहला हमरे घरे में। जवान हाथ भाग दी बाबा। हरदम मारा रहा, तबे हम तोहे ना बोली। कैसन रात है सारे, अब चला जाई का लौट के हम? खाना पीने खाबा? नाही, पहले तो लिया पानी पियोबे, पहले खाना खियोबे। हम खाना खा जात रहली, जा। पहले लियाओ, लियाओ, पहले उठा लियाओ। कुर्सी ले आई? लियाओ, पहले बैठी। कल आवत ही। ससुर नहीं बहस करत है, अंडा भरे खा। ला, सी। दूर कुर्सी बैठे अब। तब का? जा, ससुर तोहरे सहूर ना होए। कै में पढ़त है तै? छह में। छह में, यही सहूर बात हो रे। चल जो। ना जा, बैठो। ये बताओ, कहाँ गई मम्मी तोर? मम्मी वही है। अच्छा। कपड़ा कचारे। ऊ जो भैंसिया रही बेचाई के बाटे? एक ठे बेचाई गेल, एक ठे बाटे। सोचत रहे वही भैंसिया ले जाई त यार, दूध ना आव घरे। अभी बियले ना, कहाँ दूध लेबा? बियान ना का अभी ना? हाँ। अच्छा। वाला जोन बिया लाई बेचाई गेल। बेचाई गेल? हाँ। का ले है जेबवा में? बिस्कुट ले। यही का ले है? गोली है। गोली खेलते का तै? तब का? पढ़ाई के ना ससुर गोली खेलत हन। तब का खिगे दो ले ली। माँ मिठाई उठाई लिया, लिया के सही चली जा। नाही यार, भुलाई के मिठाई तो ना लिया है। बे मर्द, मिठाई ना लिया तो पानी वानी ना, जा, मैं जाती घरे में। खैला कुछ ना खैला। अरे, अरे, सर, बड़ा हरामी बा यार ई ते। पढ़ा मत ससुर, तुहे सहूर तोरे बा, ये पढ़ावत ना आवत है कि नहीं, आई ना, मैं बताई थे, सहूर सिखाए नहीं है। अरे भैया बीरनू। का भा, अरे? का भा दीदी, तो बता। ए! अरे? काहे रोवत है, का बताओ? अरे भैया, का बताई? पियलवा त पी के सुतल हलुन बुन, का बताई? अरे भैया, अरे रोवा मत, पहले बतावा का भा बा? अरे बतावत हई, उ दारू जहाँ बियाह शादी कैले है कि उ त पी के लुंड बा। कवन घर दुआर हम्मे खोजे है भैया, बतावा तो हई। एक काम कर, तू हमरे साथ चला, चला जाए, ये मत रहे अब। अब ई बतावा, हम चल जाबे, हमार ननका लड़कवा का करे भैया? ऊ के लिए चल संगन। चला, हमरे यहाँ नाम लिखा। हमहू चला, हमहू चला। नहीं, तै वहीं रह, तै वहीं रह। नहीं, हमहू चला, चल, नहीं, ना चल जाए मम्मा घरे, हमहू ना जावे के लिए। नहीं, तै पियलवा के संगे रहता हो बहुत। नहीं, नहीं, हम ना पियब, जा, हमहू चला। ना मानत भैया। बात काहे ना सुनते तै रे? पढ़े बदे कहत कहीं न पढ़े। स्कूले ना जाई थी। स्कूले ना जाते, बात सुना के जोन कहा करे। हाँ, कौनो जाबे ना, कतनो अकेले जाई। चुप रहो बहिन, अब रो मत, एक्को आखर ते रोबी अगर अब न करेजा फाट जाए। हाँ। कहाँ बा सरवा? अरे भैया, वो तो बम्मा हम पी के उलट गया। तोर दू दू ठो भाई सफाई कर्मी, तोहरे और घरे 100 ठो पकड़ी, तोहे कौन दिक्कत बाटे? 100 ठो पकड़ी? ते चल हमरे यहाँ, और तै वहीं रहो अब। तोरे घरे भैया? और का? तब भैया जब 100 ठो पकड़िया, वो हमार का करे? अरे मारेला लेंड़ी बटोरू वहीं चल के। भाग, भाग, अरे भगवान, तो ये मार खाबू दारू पी के मारी ही रोज। बाकी बतिया सही कहत है भैया, ठीक है। हाँ भैया, बतिया ठीक है, जौन मारल है, तू बहुत मारल है भैया। अच्छा भैया, ऐसन कर ना, तू बैठल, हम पानी लेके आती, पानी पी ला। नाहीं, पानी ना पिए, चला तू संगे हमरे। आ तो पनिया ना पीबा? जा, अच्छा लियावा, जब कहा तो पी ले जा। टिल्लुआ के लिए चलबा ना? हाँ, वो लिए चला। मम्मी, ए, पानी मत दे, पानी नहीं, मिठाई ना लिया ले, मिठाई ना लिया ले। चुप रहो सारे, ते बदनामी के देते थे, बुझा के तो है मारा भाई, हाक देबे। नहीं मम्मी, मिठाई ना लिया ले। सच्चो ना लिया है मिठाई? नहीं, वही चेक कर जेबा में, उनके थुआ में। लियावा ना, भुलाई गए रहे, त ई शांत रहो सारे, तो बदनामी करत है हमार। अरे भैया, ए भैया, तू जानत है कि बहुत हरामी बपवा से ज्यादा बढ़ के। अरे, हम हरामी हो, लेकिन हम भुलाई गए, ध्यान ना आए। टफिया ले आए होता ओके। ध्यान ना आए, भुलाई गए। चला, जल्दी चला, यहाँ चला, दिमाग मत खराब करा जल्दी। चला, ठीक है, चला, पानी सही ले मम्मी, टफियो ना लिया इनको। दे पानी ले ले। लेके आवा जल्दी से, और चला, चली। चलो, ठीक है। अरे, क्यों बा हो? का? हाँ भाई, तोहर माई। मम्मी ना पता। जा खोज के लियाओ। हमें ना मालूम, हमसे बात करा, हमार मम्मी ना मालूम। तू क्या नेता होता है, मंत्री है, का है? नेता ना है। जा जल्दी लियाओ। ना जाब हम। ये देखो, ज्यादा बोलबो। हाँ, रुका, हाँ, जा जो पड़ा के ना, बस सही हो जाबो। पड़ा जा। ना जाब। ये देखो, बहुत सही हो जाबो। जा बुला लियो। जाथी ने, का करे मल्ला? ये बतिया पहले मान गया हो तो मारी का के, जा बुला लियो। बैठा, पहले बैठा। हाँ, बैठे थे, बुला लियो। नहीं, पहले बैठा। अरे यो। नहीं, बैठा तबे जा। बुला। दादी, मम्मी बुला गई। मम्मी ने भाई ये बुलावा थे। के हरे? पता नहीं, कहा तो पैसा देवे के। पैसा? हाँ। चल, चल, देखी के है। हाँ, देख, वाह, खराब। बाप रे बाप, यह एखे आफत आई गन जीव के। बैठा बाबू साहब, बैठा। तू तो बैठबे करब, हमार पैसवा कब देबू? अरे दे दे बाबू साहब, बैठा तनी, पैसवा अरे दे दे। कहिया पैसवा दे देबू तू हमें? अब भाई कमाए गल हम कमाइए। आज 15 साल बियाह बीते होई गया भाई, तू पैसा ना दे सकत हो भाई, कहा तो दे देब, दे देब, कहिया देबू पैसा तू? अरे बाबू साहब, इतना जिन बिगड़ा गा, हैं? बिगड़ा जिन, बैठा। अरे का करे बैठी हम? अरे बैठ। काहे बैठी भाई, बताओ? हाँ, तब बैठा हम ना। कुछ ना जाए तो आज हमें पैसा चाहे। पैसा आज चाही? हाँ, आज चाहे। ना देबू तो हम गाड़ी लेके चला जाब। कै रुपया हउवे? अरे तो गाड़ी ले जाए, कहा तुम बड़ी के हव ई, के हव? अरे गाड़ी आज तार चली जाए यहाँ से, हम चुपचाप मार के पैसा दे दे। कहाँ घर भैया तोहार? तू के है भैया? अरे भाई नहीं, हम भाई है। तेरे से पूछा हम के है? के हव ई, के हव? अरे भैया, मैं 15 साल पहले कर्जा लेना भाई, तक पैसा ना देना मार। पैसा ना दे हो? हम ना ले ले भैया। तब कैसन कहत अब हमें कहा था पता नहीं के देले हैं, अब हमें वो पता ही ना हो। अब मांगत हन तो कहा थी कमाए गल हन। अब फोन ओन आई तो मार 85,000 रुपया बाबा, दे ना तुम गाड़ी उठा ले जा। अच्छा, अरे भाई। के देले है चाचा? हाँ? के देले है? तोहरे आदमी ले है ना, और के दे है? तब अच्छा, आदमी से ले ले है। आदमी से ले लेब ना? हाँ। तो घर से बाहर निकला। घर तो उनका रहो ना। घर से बाहर निकला। घर से? हाँ, घर से बाहर निकला। आदमी घरवा है। कहाँ हो? हमारा है। अरे ऐसे कैसे हो? आदमी। भैया, अच्छा, हमार बात सुनो, जाए दे, अब राहे दे। हम देखा मेहमान है, आए है, गाड़ी हमार हो जाने। हाँ। हाँ, राहे दे तो बाद में आया, हम भाई जाब तो अपन गाड़ी हमार हो। गाड़ी तोहार हो तो हम का करें, इनके दुआरे खड़ी हो। अरे भाई, तो रिश्तेदार के केहू पगले हम कुछ ना जाए, तुम्हें पैसा चाहे, चाहे जैसे पैसा चाहे आज। बड़ी आफत कह दे। का बताई, इतना कर्जा ले हो, कितना बताए रहो। भैया, हम ना जाने तू है ले पिए का, तू पैसा ले ले जाइए, देवे के नाम है ना ले। अच्छा, ये बता प्रधान, दे तुम्हें बताए रहे। हाँ? तोहर बियाह में हमारा बताई कहाँ से? तोरे बियाह में तो ले रहे हैं। तब हमारे बियाह में तब ऊ जाना जे देले, जे देले हाँ, तू जाने, तुम गाड़ी उठा ले जाते, तू ना जानी है। अरे नहीं भाई, गाड़ी हमारा है यार। अरे ऐसे कैसे? जा उनसे लिया। कैसे ले? चाबी दे गाड़ी के। भैया, गाड़ी हमारा है यार, ये अरे, गाड़ी उठा ले जाओ, हमें पैसा चाहिए, सीधी सी बात है, हमें पैसा चाहिए। या देखा है भैया, हाँ। भाई प्रेम से कहा थी, हाँ। भैया, बाबू, मतलब प्रेम से कहा थे ना, हाँ। हम बिगड़ जाब ना तो हम महंग पड़ जाए। का करबू तू हमार? जैसे ले ले, वही से लेबा। हाँ? ई जाला। हट जा, एकदम दिमाग मत खराब कर। बहुत जल्दी हट जा, बहुत जल्दी हट जा। ए, चाबी दे, गाड़ी चाबी दे। दे जी, चाबी। गाड़ी चाबी दे। अरे भाई, हम वैसे घर रहे लगे। रिश्तेदार है भाई, हमार काहे गाड़ी लेबा भाई तू? हैं? हमार तू गाड़ी काहे लेबा भाई? भाई है ना? हम भाई है तो हम आए यार। हम ले रहे हैं पैसा ना। अरे तो हम दुआरे आए भाई रिश्तेदारी करे, तू गाड़ी ले जाए, ले भाई, मांगत चाबी। चाबी दे, चाबी दे, हम गाड़ी लेके जाए, बाद में पैसा दे के अपन ले जा गाड़ी। हाँ, जोर थे भाई, तू जाए आज, आज रहा है तो जाना, बाद तो पैसे दिवाई जाए। हम कह देते दिवाई अच्छा जाए बाबू साहब, जाना, परसों आया, हाथ जोड़ थी, परसों आया दे दे। ठीक बा, परसों से नरसों ना होए चाहे। ठीक है, ठीक है। ठीक है, जा। नहीं तो एको करम छोड़ा बोड़म ना। ठीक भैया। हाँ, जा, जा, तोहर तो रोज के ये काम है, जब यहाँ परसों आओ, नरसों आओ, ये करे जब। हाँ बाबू साहब, हम जा चले तोहर दे दे, जा। जब पैसा ले हो तो हम बतावे चाहे अब। अरे भैया, हाँ, जो हमें एक्कौ पता ना है भैया, जल्ला। हट, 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 कुर्सी पर बैठा दे तो बताई भैया से। बारे भगवान, ना तो सीधा दुआरे आए जाए तो आवे लाए ना तो दुआरे। देख भैया, आप जानते हैं। इतना कर्जा ले आओ, हम जाते ही अपने घरे अब। वो नदी गाड़ा का पैसा ना हो, पागल होकर दिमाग है न कहिया है। उ जब आवा ना तो कही इतना पैसा, पैसा हाव, बाकी देवे पैसा ओकर ना है। चला ठीक हो, ना देवे को तब हम जाती घरे अब। हाँ, तू जा अपने घरे जा। हाँ। जा तू अपने घरे, हम जाती अपने घरे। उ पैसा रहत रहे, रोज, रोज पहुँचा रहत है, आज काल, ठीक हो, हम जान बना रहे ऐसे नहीं तो अब दुआरे तोहरे ऊपर ना करा होई। जा तो हो जी ना, तो हम मतलब जा, जा। एक आई ना। अरे, ये हमार बेइज्जती करा के चला गया।